बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। हो बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। बनवा जो जइबा तो संगे हम चलबे, बनवा जे जइबा तो संगे हम चलबे। देखबई अत्र मुनि कई कुटिया, बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। देखबई अत्र मुनि कई कुटिया, बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। ओ बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। बन जाने ना दूंगी अवध रसिया, बन जाने ना दूंगी। टुनटुनवा के माई, ए टुनटुनवा के माई। का भाई? अरे तनी सुन लिया तू। ए दुआरिया पर से टुनटुनवा के माई, टुनटुनवा के माई किहा, भीतरिया ना आया पावत है। आवा, इहे है बहारत है, चला ना आया उते। का भाई बतावा, मार मुहाई जात है तीन चार भर में। अरे हम कहन भैंसिया बहिरियाई देहे है, और दूधवा लगा के धई देहे है, दुधार अइहैं तो उनका दई दिहू। भैंसिया पानी वानी पियाई के बांध देहू पेड़वा के तरा। अब हम जात है खेते, जाई नाहीं तो यही दुनिया मारे कौआ लागत है सारे, मरिहैं भुट्टवा उट्टवा कुल बिदखुन के धई देइहैं। तो जात है तो जा, हमें का बतावा है? अरे तो बताई दी, जौने चाह पानी बनाई के लेके आवा। अब हम चलत हई भुट्टवा रखाउब, और तू बढ़िया चाय पानी नाश्ता कुल बनाई के तब लागे लेके आयु। अच्छा ठीक बा, चला फिर अब हम लेके आवत है। हाँ, जाई नाहीं तो नुकसान बहुत होइ जाई। बहुत मेहनत से भुट्टा रखाए है, लील गाह सारे पाए होते तो एक्कौ न छोड़ते, लेकिन रात रात भर जागी थी, कटहवा तार लगाए के बैठा रही थी वहीं, तब जाए के जोंधरी बची बा। अच्छा ठीक बा, जा, बहुत बड़का तीर मार लिहे है, ए नहीं तो। भुट्टा का अब की रखाए लीन, एकदम रोज हमका सुनौते रहा थे, जैसे लागत है हम ओलन के सोई थी घरा में। तू तो बढ़िया आराम से वही मचाना बैठ जात हुआ बा, और हड़ाव, हड़ाव, हड़ाव करत हुआ बा। वही मचाना चाहे वाला रहा, चाहे बैठा। और हमें तो दिन भर ये झुझुआए के बात है। कहूँ बर्तन माजे के बा, तो कहूँ पोछा मारे के बा, तो कहूँ झाड़ू लगावे के बा, तो कहूँ सरिया बहारे के बा, कहूँ गोबर उठावे के बा, तो कहूँ भैंसी के कोयर छोड़े के बा, तो भैंसी के पानी देखावे के बा। हम क्या का गिनाई? तब तू एक काम करा, जा वही मचाना बैठ के हड़व हड़व करा, और हम चली घर में बर्तन वर्तन मांजी। हम ना जाब हुआँ मचाना बैठ के हड़व हड़व करे, हुआँ वैसे हमरे सियारे से डरी लागत है। बड़ा बड़ा बड़ाई निकरत है वहीं, और बड़ी बड़ी नील गाय आवत हिन, कहूँ उठाए न लई जाए हमका। तब का कहत यह मोटकाओ, मजे से जाके ओलरा रही थी। यही मारा कही थी, ज्यादा ओवर दिमाग न लगावा करा। जवन तोहार काम बा तू करा, जवन हमार काम बा हम करी। अच्छा ठीक बा, ठीक बा, जा रखावा, अबे हम आई थी चाह वाह बनाई के लइके। तनी जल्दी केहे रही, जल्दी लइके आयु चाय नाश्ता, हमरे भूख ही लागी बाटे। वही खेते ल पहुँचे ना, आ तुरंते लइके फाटिन परी। कुल काम कई भय हई, नहाई वहाई लिहन बहिनी, अब चली चहिया बनाई दी, आ ले जाई खेतवा पहुँचाए आई। तब आउब तो वही लागे खाना वाना बनाउब। वैसे यही गर्मी में खाना पीना खाए के नाई मन कहत। हमार मन कहत बा, आज उड़दे के खिचड़ी बनाई, आ दुई कटोरी घी वही में डाई, आ बढ़िया दही जमाई है, दही खिचड़ी खूब खाई जम के। और छान ली आलू भर के पूड़ी, आ बढ़िया मस्त चटपटी खट्टी मीठी आमे चटनी। हाँ बहिनी, हल्का ही खाना यह दिन में खाए के मन कहत है। खिचड़ी दही खाई लिया जाए, और बढ़िया चटपटा आलू पराठा। अब चलत है आज यह बनाउब। गवनवा नैया आई गए, बलमा नादान हो, गवनवा नैया आई गए। गवनवा नैया आई गए, बलमा नादान हो, गवनवा नैया आई गए। पहिली पठौनी ससुरा मोरे आवे, पहिली पठौनी ससुरा मोरे आवे। वनहु का पीटब जैसे, वनहु का पीटब जैसे अरहर झुरान हो, गवनवा नैया आई गए। वनहु का पीटब जैसे अरहर झुरान हो, गवनवा नैया आई गए। ससुर जी हमार हो, गवनवा नैया आई गए। सही कहत है बहिनी, गर्मी के दिन में ससुरे रहम नाई नीक लागत। हे जान लिया बहिनी, चूल्हा के आगे यही गर्मी में खाना बनावे में ना पसीना छूटि जात है, एकदम देह बरि जात बा बहिनी, देह। बूढ़ा तो अपना बैठी होइहैं मजे से नीबी के पेड़ के तरे खटिया बिछाई के, ठंडी ठंडी बयार खाती होइहैं। पतोह चाहे बरि जाए यही चूल्हा के आगे। हाँ? एक मारा कहत है बहिनी, ससुरे जौ जाबै तो सासु दुखा देइहैं, ससुरे जौ जाबै तो सास दुखा देइहैं। नैहर मा मम्मी कई प्यार हो, ससुरे नाही जाबै। अरे नैहर मा मम्मी कई प्यार हो, ससुरे नाही जाबै। अरे नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही रहबै। अरे वाह बड़की जिज्जी वाह, एकदम लहराए देहे हयो। अरे जिज्जी, अबहीं ले तू खनवा बनावती है, कब चलबू घसिया छोले? नाहीं बहिनी, खनवा बनाई लिहन, खिचड़ी छोड़े है ना, वह उर्दा तिनची तिनची कच्चा रहा, हम कहन तिनची नीक के गलि जाए फूट के। का हो जिज्जी, आज खिचड़ी उचड़ी बनावती है, सब्जी वब्जी नाई रही का? अरे दखिनाही, तै अन्हरानु अन्हरानी है का? देखत त ना है नीचे एतनी सब्जी धरी बा, हरियर है हरियर। हाँ, तौ ललका जिज्जी, एतनी नीक नीक हरियर सब्जी धरे हैं बड़की जिज्जी, तबो नाई बनौतिन खातिन, उहै खिचड़ी बनाए हैं। अरे जानती नाई रे दखिनाही, बड़ी कंजूसी है बड़की जिज्जी, बहुत बचावत हिन। अरे नाही बहिनी, केकरी ताई बचाउब, हम तो खुदे कही थी खा पिया मस्त रहा। ये खाए पहिरे और हंसे बोले ले त बा, और का बा जिंदगी में। तब काहे के जिज्जी खिचड़ी उचड़ी बनाई के खाती है? बढ़िया नेनुआ, तरुई, लौकी, कोहड़ा, खीरा कुल त धरे है, काहे ना बनायू? अरे दखिनाही, आज हमार खिचड़ी खाए के मनई कहत रहा, वही मारा खिचड़ी बनाए है और हम दो कटोरिया घिउ डाल दे है और दही जमाए है, बढ़िया मस्त वही से खाबे। झिनकू के बप्पा की ताई थोड़ी आलू पराठा बनाई दे है, दो चार ठो कटलेट छान दे है और बनाई दे है पकौड़ा। का खिचड़ी फिचड़ी नाई भावत, तो आपन उहे पराठा वराठा खाई लेइहैं और दो चार कवर जौन खिचड़िया मन के है उहो खाई लेइहैं। मारा जिज्जी, का जानी कैसे खिचड़ी खाए के तोहार पेट भरत है। हम तो बनाई दी तो हमार गेदहरई ताकई ना, वका छुअई ना, मुँहे तरे ना धरे। इतना नीक चटर पटर खाना बनाई थी, तौन हमार गेदहरई खाबे नाई करते जल्दी से। खिचड़ी बनाई दी तब तो एकदम सूंघई ना जिज्जी, सूंघई ना। का जानी कैसे तोहरे सब जने खात है। देखती है बहिनी, बड़की धनैता बनती है, जैसे ये नहीं नीक नीक खात ही, हमरे सब नीक खाबे नाई करी थी। अब कैसे कहती है कि हमार गेदहरवे छुबे ना करे, जैसे हमरे गेदहरवन से ज्यादा नीक है इनके गेदहरवे। भतार काटा। पाई जाए तो बासी रोटी, बासी भात एक्कौ न छोड़े, और चली है बात करे। अब्बे बहिनी दूसरे खेते में लौनी बिनिया ना करे जाए, मजूरी ना करे जाए, तो खाए का ना आटे। पतकही एतनी बड़ी बड़ी आवती बिया। अब हम तो कहूँ ना जाई थी, हमरे महा हो खेत वैसे बाटे, पर इन खेते में ना कह पाई बहिनी, दूसरे के हम जाबे। अरे जिज्जी, कुछ बतायु नाय, चलबो घसिया लावे कि ये खिचड़िए बनावती रहबो दिना भर? अरे ललका जिज्जी, आज बीरबल के खिचड़ी बनती बा अब जिज्जी खिया। अरे कहा नाय ना, बंदर काव जाने अदरक के स्वाद। अरे तोहरे सब जनी काव पता बा कि गर्मी के दिन में मूंगी और उर्द खिचड़ी केतनी ठंडाई पहुँचावत है। इतनी जोर गर्मी परत बाटे, मनई के दुनियन बीमारी पकड़त बा, कहूँ बुखार हुअत बा, कहूँ पेट झरत बा, कहूँ उल्टी हुअत बा। वही के मारा हम सादा बोदा खाना बनावत है यही सैती। और जितना चटकोर हमरे खाई थी ना, उतना चटकोर तो तोहरे घरे जिंदगी में कहियो बनाई न होई। चली है बात करे। अरे मूंगी खिचड़ी मामूली जाने है, चाहे एक भदेली खाई लिया, कौनो नुकसान न करे। दू ठो पूड़ी खाए के हमका देखावा, संझा ले ना डिब्बा लइके दौड़े लागू तो कहियो। हाँ, बात तो सही कहती है जीजी। अरे जीजी का बताई, कल यहाँ भरुआ परावरा खाई लिहे रहन, सही में हमार पेटवा बहुत झरत बाटे। अब मोरे जीजी, एक कटोरी हमहू के दे दिहु मुंगिया खिचड़िया, दहिया मिला के खाई लेब कि जान हमार पेटवा रुकी जाए। ए बहिनी, जब तोहार गेदहरे खिचड़ी सूंघते ना आए, त तू सूंघबू? तुहू तोहार गेदहरे खिचड़ी तकते ना आए, त कैसे खाबू? ए तुहू जीजी, कौनो बात लइके बैठी जात हियो, गांठी बांधी के। अब निकारी गा मुँह से त निकारी गवा, का करी? हाँ, तो पहले सोच समझ लिया करा, तबे बोला करा। हटावा, जाए दिया जीजी, अफसन तू सब जनी बाज जाबू। ई बतावा, घसिया चलबू कि नाय? हाँ, हाँ बहिनी, घसिया त चलबे करबे। चला जीजी, चली छोड़ लाई जुड़ारे जुड़ारे ना, अब बड़ा घाम होई जाए। हे ललका दखिनहा, हमरे टुनटुनो के बप्पा गवा है जोन्हरी रखावे, तो अबहीं हम लइके जात है उनका चाह नाश्ता दिए। एक काम करा, तोहरे दोनों जनी चला, अब अब्बे हम चाह नाश्ता दई के वैसे आई जाबे। कहाँ जोन्हरी बोआई देहे हउ बड़की जीजी, कहियो बतायू नाय। मौका परे जाए बहिनी, का जानी कैसे एन्हन के सामने निकरि गवा मुँहा से। बतइया नाय रहेन एन्हन से। बतावत ही नाय अहा जीजी, कहाँ बोए हउ जोन्हरिया, कहियो देखायू नाय। चुपाई मारे रहा ललका जीजी, हम जानित ही कहाँ बोई बा। एक दिन गई रहे घास एक बड़की जीजी सथवा त देखावत ही रही, कहत रही, "वाह, वो हमार हुआ जोन्हरिया खेतवा।" अब तब फुलाती रही, होई गवा एक महीना, अब तो बढ़िया पढ़ानी होई जोन्हरिया। हाँ रे दखिनही, तैयार होबे करे, तबे बड़की जीजी बोलत ही नाय है। अरे सोचत ही है कि बताए देब त कहूँ ललकी दखिनही जाए के तोरी न लावे हमार भुट्टवा। बतावे और चाहे ना बतावे मटका, लेकिन भुट्टवा तो हम तोड़ के लाउबे करब। सही कहो ललका जीजी, जबले बड़की जीजी के हमके भुट्टा तोड़ के खाब ना, तबले हमरे चैन नाय ना। हाँ, अपने सबके बोए जात रहा, तब भल सिकहुला ले ले पहुँची रहत रही रोजे। "हे दखिनहा, हे ललका, दुई भुट्टा दे दिया, चार भुट्टा दे दिया।" अब अपने खेते मा के कहियो नाय खवाइन। अरे जानतू नाय ललका जीजी, बहुत चंठी है ये मटका। दूसरे खाए लेइहैं, लेकिन आपन खवावे नाय जानती। अरे पिछली सलिया जब हम ककरिया बोए रहेन अपने खेतवा मा, ये ललका जीजी, पिछली दइया जब हम अपने खेतवा मा ककरिया और खरबूजवा बोए रहेन, रोज सुबह उठ के पहुँच जाए हमरे खेते में सिकहुला टोकरी लइके। कहा हे दखिनही, देखो ककरिया फूटी बा यक्खौ, खरबूजवा पाक बा यक्खौ, तोड़ के दे दे हमका। हाँ, बहुत इनका मटका के दूसरे खेते मा के खाए में नीक लागत है। हाँ, बस खाली आपन नाय दिए चाहती। अरे बहिनी, का वहरिया फुसुर फुसुर किहे हउ दोनों जानी? जवन कहे क होए साफ साफ कहा, हमहू सुनी। फुसुर फुसुर कवन मंतर फूंकत अहा दोनों जानी? अरे बड़की जीजी, कलिहाँ गउँवा में चड्ढी नारे बाबा आए रहे, तू ना मिली रही? ई, ये कवन बाबा हुए बहिनी, कहिया निकरि गए चड्ढी नारे बाबा? अरे जीजी, बहुत पहुँचा बाबा अहैं, बड़ा ज्ञान बा वनके। त कलिहाँ वनही बाबा से ज्ञान लिहन है हम, तब हम कहन लावा ललका जीजी कनवा में थोर थार फूंक दी। अब बहिनी कवन ज्ञान देहे अहैं चड्ढी नारे बाबा, हमहू के तिनची बताए दिहु। अरे त जीजी ऐसे ना लिया ज्ञान वान, बिहान नहाए धोए लिहु, चौकी पे बैठू, फूल उल चढ़ाए के तब ज्ञान दे दियब तोहका। ठीक बा बहिनी, भुलायु ना, बिहान सबेरे ही हम नहाए धोए चली आउब तोहरे घरे। आ जा रे जा ललका जीजी, अब का करी, बिहान बड़की जीजी आए जइहैं त कवन ज्ञान हम दियब इनका। अरे कुछ ना रे दखिनही, काहे डरात है? जैसे बाबा बाबा वही मुँहा मा में में करत है ना, वैसे तहूँ कहि देहे। थोड़ी देर ऐसे करबी, बड़की जीजी जनिहैं हमें मंतर मिल गवा, बस और का करे के बा। हाँ, ललका जीजी सही कही। अच्छा तो जीजी हमरे सब जाई, अब तू चाहवा बनाई लिहू तब आयु, तबले चली हमरे सब छोली घसिया। हाँ हाँ चला बहिनी चला, हमरी जाति का करे या काज करबू तोहरे सब जनी। चला अब हम चाहवा लेके आउब, टुनटुनवा के बाप पकता है, तब वही लागे छोलब घास वास। हे ललका जीजी, आई घास ही ना पात, चला बोरिया लै लिया जाए, आ वही बड़की जीजी के भुट्टा में हाली जावा जाए, आ तूर तूर एक बोरिया भुट्टा भर के उठा के लेके भाग आवा जाए, ओकरे बाद चला जाए तब घास वास छोला जाए। हाँ, सही कहे रे दखिनही, जबले बड़की जीजी जइहैं, तबले अपने सब भुट्टा उट्टा लेके लौटी आऊ। हाँ, और का, सुनत है बहुत जोर फरा बा भुट्टा बड़की जीजी के हमार। हाली हाली तूर के बोरिया भर के लेके भाग आवा जाए। देखा कैसे अब सब फुसुर फुसुर करके चली गई दोनों मिला। खैर, छोड़ा हटावा बहिनी, इन्हें तो तुम्हारी आदत ही बा। अब जरा जा बहिनी, हमारे टुनटुना बापा भुखान होइहैं, अब अपने कह के गए हैं कि हमारे भूख लगा बा, जल्दी बना के लेके आई चली। लावा बहिनी, ले जाए चाय नाश्ता दे आई, और इसे घास छोड़ लाई, तब आई अपन खिचड़ी उचड़ी खा ली। आहा, अबहीं त तिनची देहिया जुड़ान। चूल्हवा का रात एकदम जैसे देहिया बारी जात रही बहिनी बारी। मारी पसीना, मारी पसीना से एकदम देहिया बोल गई रही, एकदम भीज गई रही बहिनी। अरे बहिनी, तीन चार दाईं दिन भर में हमें नहाए पड़त है। सवेरे उठ के नहाई धोई, पूजा पाठ करी, तब जा चूल्हा बारी, खाना बनावत बनावत वैसे एक दाईं नहाई ली थी पसीना से। एक दाईं दोपहर में नहाई थी, एक दाईं संझा के नहाई थी, जब खाना वाना बने के नींद जाई थी तब। वैसे गर्मी है, वो इतना बहिनी एकदम मारे बा, फूक दिया बा, बाल जात बा, देहिया वही है। 8-9 बजे से वो जोर घाम होए लागत है, वो जोर घाम होए लागत है, एकदम रहाई सी, बहिनी रहाई सी। तो यही मनहरियो भतार काटे निकरि आए हैं। चुन, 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 पूरी देहिया एकदम कुटकुटाए डावत हिन। ए मना कहत बहिनी, लइके खुरपवा पूरी देहिया छुअली डाई। हाँ, न रहे चमड़ा न हुए अंधुअरी। लेकिन बहिनी, घरा कइले पन्निये में भले बाटे। बढ़िया ठंडी ठंडी बयार बहती बाटे, एकदम जियरा जुड़ाई गा बहिनी, जुड़ाई गा। तब्बे तो हमरे टुनटुनवा के बप्पा दिना रतिया यहीं परई रहा थे। अब हमका खाली डेरुआवा थे कि तू आए के रखावा, हम घरे काम करी। ना जानत रहन बहिनी, एतनी ठंडी बयारी बहत है खेते में। ना मन के पहिले ना के हम मचान पर ले जाई। अरे बहिनी, एतनी नीक बयार लागत बा, इहे मन कहत बा, इहे ओलर के सोई जाई। बहई पछुआही बयारी हो, गरमी कई महीना। बहई पछुआही बयारी हो, गरमी कई महीना। अरे पकई लगे बगिया मा आम हो, गरमी कई महीना। हो देखा पकई लगे बगिया मा आम हो, गरमी कई महीना। बहई पछुआही बयारी हो, गरमी कई महीना। एकदम सबेरहिन कहत रहे भूखी लागी बाटे, अब तो 8, 8:30 बजे वाली होई। टुनटुनवा के बप्पा, ए टुनटुनवा के बप्पा। का बा टुनटुनवा के माई, आई गए? हाँ, आई तो गयन, लेकिन कहाँ है, तू तो देखाता ही ना है कहूँ। अरे वही डहरिया महकी चली आओ सोझे, यह मचाना गाड़ के बैठा है यही ऊपरा। कहाँ? जोन्हरिया के बीच में बैठा है? अरे बहिरव, मचानवा बैठा है, मचानवा पाए। अच्छा, अच्छा, मचानवा में बैठा है। कौनी वारी है? अरे सोझे चली आवा डहरिया पकड़ के, यहीं बैठा है, अगवा पे देखाए। अच्छा ठीक बा, आवत है, वहीं बैठा रहे, कहूँ जाया ना। अरे कहाँ जाब, भूख के मारा रहाइस ही नाई ना, वैसे जाए खोद तब तक चला गा होई थी हम। जे मारू एकदम बेलवा के बियाह कई दिहू। एतनी देर लागत तुमका चाह बनावे में? अरे चहिया तो बनाई लेहे रहन है, एकदम भिनौखवे, लेकिन ओकरे साथ कुछ खाए पिए वाला चाही, कुछ से लिच्छे चहिया लेके चली आई। अरे मटका, भूख के मारे हमार जीव जात बा, तू लिच्छे चहिया लाइके हमका दई दे होतू, तब्बो हम पी लीत। हाँ, तो तू कहे हमरे बहुत जोर भूख ही लागी बा, वही के मारे हम आलू आलू चुराई के पकौड़ा छाने लागन। ब्रेड पकौड़ा छाने हई, आलू दम बनाए हई, चटनी वटनी बनाए, तब कुल लेके आवत हई सगह गे। अच्छा हे लावा, लावा दिया खाई, हमरे बहुत जोर कस के भूख ही लागी बा, एकदम रहाइस ही नाई ना, जीव निखरा जात बा भूख ही पियासी बिना। लिया खा, बहुत भूखान है। अरे, जैसे कुछ खुरचालत बा खेतवा में। तोहार कान बहुत तेज बाटे, अन्ना से तुमका सुनावा करत है। खाना लिया पहिले खा, भूखान है तब बे देख्या। नहीं, नहीं मोटकी, यही जोन्हरिया में कुछ खुरखरान है हमका। वाह देखा, फिर खुरखुरान। हाँ, त हो टुनटुनवा के बप्पा, फुराई जैसे जोन्हरिया में कौनो हाला बाय। अरे टुनटुनवा के माई, उहे मोटका सियरा हुए, सार बहुत परेशान किहे बा एकदम। अरे टुनटुनवा के माई, उहे मोटका सियरवा हुए, और नाही तो बनाइलवा हुए की जान। अरे रतिया भई नाई सोवै देते, हरदम आया है खुरचलिहे, हरदम यही वरिया आया है पहुँचा थे। रात भर टार्च लैले भगौते रही थी, हड़ा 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 हू हू करते रही थी। ए टुनटुनवा के बप्पा, लठिया लाई लिया, और चला लठिया लाए मार के भगाए दिया जाए दोनों जने, दोबारा वे देखाई न परी है। सही कहा थे टुनटुनवा माई। के आगे भूत भागत है। नाश्ता पानी यहीं मचाना पर। चल पहिले हाँक आई एनहन सारन का, तब आए के खाई पी। जल्दी जल्दी बांध लेके भाग चला जाए हाली से। अरे मोरी मैया हो, एनहन भतार काटिन का देखा। हमरे सहेली होई के हमरे गटई काटे पे जुटी हैं। टुनटुनवा के माई, अरे देखू कहाँ गए सियरवा? उहा वहरिया से हम लठिया लइके खड़ा है यहीं। वाह देखू दखिनाही, बड़काऊ आवत है सियार घुइहावत। एक मारा कहती रहन है, धीरे धीरे तूरा, लेकिन तू खट खट मारे रही हो, एकदम उतैलियान रही हो। मनाए तू ज्यादा खरखरावती रही हो, तब जानान है। या ललका जीजी, चला सियरवन खान हुआवा जाए, जौने बड़काऊ जाने सियरवा हुआए। हाँ, चल हुआवा जाए, नहीं तो हाली जइहैं तो जान ही जइहैं। हुक्का हुआ, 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 हुक्का हुआ, हुआ, हुआ। अरे टुनटुनवा के माई, खदियार जल्दी से खदियार, वह बोलत बा सियरवा। अब सही बा, बड़काऊ जानत है फुरै सियार हुए। चला दुइ चार दाईं और हुआवा जाए। हो देखा, एनहन भतार काटिन का देखा। जुअरी ऊपर से सीना जुअरी देखत यह बहिनी। भर बोरिया के भुट्टा तूरे हैं, ऊपर से हुआती हैं। अरे हे चटकीला, चटकीला, अबहीं तूरी नाई भइउ, निकरा जल्दी। वही खेतवा में सोए वोए गई रही का बहिनी? सोए नाई, कुली गई रहन है। यहाँ देखत यहाँ बड़काऊ खेत के मेड़े ले आइ गा है, तो यहाँ एकदम तूरे जाती हैं, तूरे जाती हैं, इनका छीने नाई भरत बा। अच्छा, अपना दोनों जनी अखबरिया तूरे यहाँ, अब हम चार ठो तूर काव लिहन, मार एकदम कहत यहाँ छीने नाई भरत बा। नाही बहिनी नाही, एक काम करा, तू तूर लिया, जा दो चार बोरा तूर लिया। अब जब यही कचरी दिया देंगे बड़काऊ ना, तो आराम से भुट्टा बैठ के खायो। अरे मोरी मैया, ई त साथिया खा, ई त एकदम से लूट मचाई देहे यहाँ कुल मिला। ई चटकीलिया यही में घुसरी बाय। दैया रे दैया, एकदम फ्री का माल समझ लेहे यहाँ। हाला का घर होई गवा बा, जेहिन पावे उहै आवे। रहि जाए, अब तोहरे तीनों जनी के भुट्टा हम खवाइन दी। टुनटुनवा के बप्पा, ए टुनटुनवा के बप्पा। का बा मोटकी, का बा? मिल गा सियरा? हाँ, मिल गा सियरा। लठिया लइके आवा जल्दी। कहाँ बा, कहाँ, कहाँ बा सार? अरे, यही खेतवा के बीच में चला आवा, बीच डहरिया मा। यही बैठा बा सियरा भुट्टवा लइके। जल्दी आवा। रह जा मोटकी, रह जा, त छेके रहे, छेके रहे, जाए ना देहे। आज इनका सरऊ का हम तूर के बैठाइन दिया भाई। रहे टेंगरी, न दोबारा हमरे खेते में अइहैं भुट्टा खाए। जल्दी आवा, जल्दी लठिया लइके। हाँ, मारा दू चार लाठी, टूट जाए टेंगरिया सियरा के। कहाँ बाय रे मोटकी, कहाँ बाय सियरा? तीन सियार खड़ा है, तुहे देखाता ही नाई ना, मारते ना उठाए गा लठिया। जय हो बांके बिहारी लाल की। अरे मैया हो, अरे बप्पा रे, अरे ई के हुआ ललकी? कवन आ दहिजरा पूत मार दिहिस हमका? करे खेतवा में भुट्टवा तूरती है, वनही हुआ दहिजरा पूत। अरे मैया रे, अरे दखिनाही बड़काऊ आ गए रे, भाग। कहाँ भाग के जाबू नानी? हैं, कहाँ भाग के जाबू? यहरिया हम खड़ी है, वहरिया तहर बड़काऊ। अही रे मोरी मैया, रे ललका दीदी, अब तो फंस गए न बने सब। अरे फंस गए चोटिनियो भतार काटी। तावा ले, तीनों जनी संगठन बनाए के रही हमार भुट्टा चरावे। आ एक ठो दुई ठो नाय बहिनी, एक बोरिया भुट्टा तूरे हैं। इतना मेहनत से बहिनी, हमरे सब बोयन बैठायन सींचन और दिन रात एक कई के हमरे टुनटुनवा के बप्पा रखाइन, झटका मशीन रोज लगाए लगाए जात रहे। और इनके सब जनी फ्री का माल पाए के एकदम लूट मचाए हैं। ए बहिनी, हम कही थी खाए पिए वाली चीज या तो एक सीजन चलता बा, बहुत मन कहत बा त एक ठू तूरी लिया, दुई ठू तूरी लिया, नाहीं तीन ठू तूरी लिया। लेकिन ई कौन मतलब बाटे कि बोरिया के बोरिया तू सब जनी हमार भुट्टे उड़ाए लई जाबो? अरे बड़ी मैया हो, अरे बड़का अब ना मारा, अरे बड़की दीदी माफ कर दिया हो, अब दोबारा ना आउब तोरे खेते मा। दोबारा आवे लायक रही न जाबू त अउबू का हमरे खेते में? मारा झिनकू के बप्पा, मारा, मारा, टेंगरिया उंगरिया टूटी टूटी जाए तीनों मिला के। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी माफ कर दिया हो। अरे बड़की दीदी, अब ऐस गलती ना होए दीदी। दीदी हमका माफ कर दिया, तू जवन कहबू तवन हम करब। हाँ दीदी, हमहू से चाहे जवन तू करबू हम कर दिया दीदी, लेकिन हमका माफ कर दिया। गौवा में केहू से बताई ना दीदी, ना बड़ी बदनामी होए। अरे मोर दीदी, हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, हमरे बुढ़िया से ना बताई। अगर हमार बुढ़िया जान जाए तो उ जरूर अपने बेटवा से बताए। अब हमार मनसेधू अगर जान गा जिज्जी, तो उ जवन जवन लाठी मारे कि हमारे एको हड्डी ना बचे जिज्जी। ए मोर जिज्जी, गलती तो होइन गई बा, लेकिन माफ कर दिया जिज्जी। जवन जवन कहबू तवन तवन हम करब, लेकिन हमरे घरे ना बताई जिज्जी। अच्छा, जवन जवन कहबे तवन तवन करबू तीनों जनी? हाँ जीजी। चला बहिनी, कहा जात है कि मौका मिले तो मौका के फायदा उठावे के चाही। हमरो चांस लाग बा, हम मौका के भरपूर फायदा उठाउब। इतनी गर्मी बहुत ज्यादा होतिन बा बहिनी, टहल वहल करइन के ना मन कहत, न मांजे सैंते के मन कहे, न खाना बनावे के मन कहे, न कोयर काटे के मन कहे। ललका, तुहका हम एक शर्त पर माफ करब, हमार शर्त मंजूर होए तो बतावा। कवन शर्त बा जीजी, बतावा? तुहे रोज हमरे भैंसी के गोबर बहावे के पड़े, ओकरी ताई घास लावे के पड़े, और मुहार दुआर बहारे के पड़े। जीजी मंजूर बा, हम रोज तोहार गोबर बहाई दियब और रोज घास काट के लाइके दे दियब, लेकिन हमरे घरे ना बतायू और केहू से ना बतायू। चला ठीक बा, ना बताउब। दखिनहा, तुहका हमरे घर के खाना बनावे के पड़े रोज, बर्तन मांजे के पड़े, झाड़ू पोछा करे के पड़े। मंजूर हुआ तो बतावा। अरे बड़की जीजी, हमें सब मंजूर बा, हम अपने घर के बनाई लियब, तोहरे घर के बनाई दियब, खाली हमरे घर ना बतायू, ना बड़ी बदनामी हुए, हमारी बुढ़िया हमका घर से भगाई दे। चला ठीक बा, ना बताउब। चटकीलिया, तोहर काम सबसे बढ़िया बाटे। घास पाती जतनी लाई रही है ललका, ओका तू बाली डरायू, भैंसी कोयर पानी खवायू। हमार लड़िका है दू ठो छोट छोट, उन्हन का चड्ढी साफ किहू, लेटरिन कई के अइहैं ओका धोवायू, नहवायू। हमार बूढ़ो कहियो कहियो खटियो पर नंबर 2 कई दिया थिन, तो उहो साफ कई दिहू। अरे मोरी माई हो, हमका सबसे खराब का काम बतावत हईन। मंजूर बा कि नाय, बताओ साफ साफ। अरे जीजी, और कौनो काम हुए बताई दिया, यका हम ना कइ पाउब। अब तै रहइ दे, तै लाठी खा, तै लठिए खाए लायक है। अरे नाहीं जीजी, नाहीं। अरे जीजी, अब ना मार खा, बहुत मारे हैं बड़कऊ। अरे राम हो। अब साफ साफ बताओ, टट्टी साफ करबे कि मार खाबे? टट्टी साफ करब जीजी, टट्टी। तोहरे बुढ़ऊ का, तोहरे बुढ़ऊ का, आ तोहरे कुल के दहरऊ का। हाँ?